जौन उकलूटी कहे, वही तू करे। जौन उकलूटी ना है। पुरान संबंध है भाई उनसे। का संबंध है? का संबंध है? बाबुए कहन तो चलती नहीं यहाँ, बतलात यहाँ सब जानता ही है। जब देखा। गंधात है गोबर। लेहे यहाँ गोरू सब, करे क्यों नहीं आए? करा मरा अटक के, जब कहे कि आराम से जौन आटे, उनके साथे न होती, हमरे सब के साथे रहती, तो भले रहा। अब लइ जहाँ बहावे, जौन शौकीन बेटवा बा इनके ना, कि वहीं गोबर बहाए और पतोह जौन पाए। हाँ, ठीक है, का करे के है हमका? हाँ, जा जौन मन कहे तो। बरबरात है, पहले ही बताओ। बरबरात ही यही हो कि सोचा कि जब सब एक्के में रहेन हैं, हैं, सब काम इतना फटाफट होइ जात रहा है कि वह गोबर गांजा बा दुइ कुरावन, हैं? और कहीं कि गोरू हम सब लाई लेब, हमन से एक्को न देबे। अब भले वह जाए द्या। बाबू, करें चाहे जिन करें, गंजा रहा है कि ना गंजा रहा है, हमसे तो का मतलब है? ए नहीं, तोहरे अम्मा अटक के मरिहें और का, वो उनके बड़ा जांगर है, देखे हा कबहू गोबर एक पलरी लग गइन बाहर खेते में। वो कुछ न करे तोका हम बता समझ गया? हाँ। ए जौन ए समझ ही ना पावत यहाँ, ए अपनायत बाटी, हैं? लेकिन ए ऐसे झुराए के मर जइहें, समझा? का बताई, हमका तरस आवत गया है और कुछ नहीं। तरस ना आए। हाँ। आखिर जौन अटे, जब तू ना आयु कर पाऊ तू, आखिर गोरू बछरू के कौन करिया हाहाय के त लाई लिहू सब। और का? आए हमका सबे किसी पाड़ियो ना दिही। हाँ, कहा नहीं, दिहा। कौनो दिक्कत नहीं तो हम वही के मारे ना बोले ना। का करे क्या है? वही रास्ता में देखा रखा है। गोबर यार, इतना मनई ये कहीं यार अरे देखा, सबेरे उठत रहा है, एक पलरी तू बहाए आवत रहा, हैं? हम बहावत रहे, नहीं रेड़ी पर से इकट्ठे चला जात रहा है। जाए दे, कौनो बात नहीं। अका हो, हाँ। तोहरे मामा यार देखाने ना फिर अंदरवा गए एक बार दोबारा। अब सबेरवा उठे तबो हम सोचे कि जान खाए पी के उहीं सोई गए होए। जानता है बाबू का भा? हाँ। हमका लागत है वो पिए होइहैं। हाँ। अब पी के जौन अटे कतो भटक का होइहैं, एमुन के बजाय हम कतो अंते चला गए, हम ये डरात है। अच्छा। नहीं तो का पता चला गए हो घरे उनके, देखा। वो पियाऊ उआऊ कुछ समझ में ना आवत, का करता है, का नहीं करता है। हाँ, हो सकत ठेका उका गा होए। और जहाँ से अपन निकल रहे होए। अच्छा। आज हम काम बना गए बाबू। का भा? आज बंद है का? अब वो काम खत्म हो गया है, नया काम जो ना कल से चालू होए। चला ठीक है, आराम करब, टेंशन जिन ल्या, चुप मार के कवन हुआ इतना बड़ा बवंडर करे के है? हाँ। समझा? अम्मा प्रताप के पीछे नाहके परेशान है। जाए दे यार। जौन प्रताप के मेहरारू कहे, प्रताप उहे उतना करिहें। ओका हम जानत ही। बाबू। समझा? हम कहा जाते सब अब अलग दुआरी होइ गया, तो काहे अब तू छटपटात हा? हम छटपटात ना, कोई नहीं परेशान बाबू। नहीं, वह पूछे लागे कि तो इनके मामा जौन चला गए ना, गए तो अंदरवा, और कहा ही कि निकरे ना आए। राम समझ के लड़की को अरे बोला, राम जाति बाबू, अंदरवा जब गए ना, हाँ। वहीं जान ला खुसुर फुसुर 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 लगाए रहेन, हम तो अंदरवा रहे, सब सुनत रहे। बाबू हो। सोचत रही जौन करत ही एका। तहीं राम समझ के लड़की को बोलाया, तहीं हम आवत हैं। जा, जा। अम्मा सोचिन कि जौन हम करत ही, हमार चौगलवा सब जान जइहैं। अब हाँ। का तू हाँ, हाँ करता है, करता है। आ जाने पिचलवा करती यहाँ आई के। पिचलवा तू माई पूत खुदे करत रहा, वही ठैया। कहाँ? अंगनैया में वही। तोहार दिमाग खराब है और कुछ ना। और जानता है बाबू, सोचत हा कि मामा पिया उखाइए हन, अगर पी लेइहैं ना, पूरा गौना भरे में बतइहैं कि ऐसे हमार बहिनिया करत है। ई बिना ए माई पूत बतलाए के कुछ ज्यादा सोच लइया। वही ठेकवे से विदा कर दिहन, अउबे ना। पी ले रहन, चला गए उनके गाँव के मिला रहन, बतावत यहाँ कहानी हमका, कहेन हम रात ना रुकी। का जानी कहे है तो कि का कहा थी, तो कहेन कि रुकब। अरे उनके बात के जानत हा, एक बात उनके उतना ख्याल होत। अब वैसे बाबू बने खिया पउबे न करती, उपवास करे खोत मामा का भले चला गई। अरे तो हम तो कहे हैं तो लियाए के चला गए हैं माई पूत। वैसे उनके सब खान, इनके सब खान हम नीच ना है, हम बनाइत खियाइत। अरे मामा उनके रहेन तो हमारो मामा रहेन हैं। ज्यादा ना बोलती हैं। तो तू का करे हियाँ बैठे है? का भाई हियाँ कौनो नहीं, तू का करे हमरे लगे बैठा है? बनवाइन खियावत। हाँ, मतलब अब बैठे लायक ना है यहाँ। हाँ, जा। का है? ओइसेन का, तू हमसे बहस जिन करा करा, एक बता देत ही। आज तोहरीन वजह से घरे में ई सब भवा, समझा? हमरे वजह से कि इनके वजह से? उनके वजह से का भा रे? अब बियाह कई के आए, ओकरे अगले दिन चली गई, ई कौनो बात या? काहे वो नैहरे ना जाए सकती? बात ते नहीं पैदा करी, वहीं देखा तो। तू आपन गलती न माने है, कबो न मनबे। ओकरे पहले या तो चली जाती। देखा, खुदा ना चाहत। का करी, हम नैहरे न जाई, तोहरे मेहरी के बनाई खियाई हो? जा, लेकिन 2, 4, 10 दिन बीते दे तू। अरे तो तोहरे दुलारे के है, तोहरे महतारी के दुलारे के है, हमरे दुलारे के इतना ना है, बहुत नीक काम कई के आया है, चली हम बनाई खियाई। अबे हमइन कब्जा देता है। नहीं तो तोहरे मुँहे लागे नीक है। उहे कहत ही, कुछ ज्यादा है। ज्यादा नहीं, तो वो आ रही, वो पानी मांगी, तो मेहरारू का कहिस कि हम पानी न देबे। इतनी बड़ी वो हो गया, हाँ? पानी न देब, कहीं जा, ले ले। हाँ, जैसे अबहीं घिउ लगा के बोलत बाटे ना, ऐस ना कहीं, कहीं हम तोहार नौकर ना ही। कौनो बड़ी बात ना होई रही। नहीं, कहाँ बड़ी बात रहे, उ तोहार मेहर कहे है ना। नहीं शुरू करे हैं, उ तो अगला। नहीं, नहीं, झगड़ा के बात छोड़ा, तो अलग होए वाला के कहिस? तुहिन कहा, तोहरेन मोहे निकरा ना। देखत ही रोज रोज झगड़ा होता है, जानता है बाबू, हमका ई सब पसंद ना है झगड़ा लड़ाई। तो पसंद ना तो जा हियाँ से। अरे? जा, जा, उठा। मतलब हाथ पकड़ के उठा देबे, हाँ? जा, जा वहीं। बेटवा ना वही तो है। बेटवा है तो बेटवा के न्याय रहा बस, लेकिन तू बेटवा के न्याय ना रहत हा। का करत ही? जा भाई, दिमाग जिन खराब करा मोहे। अब जब आपन आपन होइ गया है, अलग बनवत खात है, तो हमें बहस करे तो हियाँ कौन रौरिया के काम है भाई, आवा जाओ। चलवा जिन करा, उहे बाकी कौनो काम ना है, पिचाल ना करा ले। कौन पिचाल हम करते हैं? हम सबे पिचाल ना करते हैं। बात गांजा वह गोबर, काय बेर ना बहाय देहा। ये कुछ न करिहैं दोनों परानी, ऐसे देखा। अरे सब बहावा। का ही दुअरवा ऐसे औरो रहत रहा है? हैं? खराब ना लागत है? बहावा जाए भाई सब। हाँ। का अब अकेल ही ना, अम्मा हैं, हम रह जाती उन्हीं के साथ है। हाँ। उन्हीं के साथ है, उन्हीं के धरत थामत यहाँ अम्मा। ऐसगा ना होती, उनका लगी रहा तू उनके नहीं यार, तू जा यार, तू। झगड़ा सगड़ा होबे न कर। अच्छा। नहीं, तो झगड़ा तू खुद पैदा करता है, अबे तो तोरे आँखी में पट्टी बनिया है। अबे तोहरे सिर्फ मेहरारू के नशा बा, समझ गया? बाकी तोहका बाप, महतारी, भाई, भौजाई केहू ना देखाता है। उनके पीछे पीछे तुहिन लाग रह पउब्या, हम ना लाग रहब, जानता है कि नहीं? का है? ऐसन का? तोहरे तू बिना मेहरी के रह न पउब्या। कि जान ले, अब कहवावा जिन। तू बिना मेहरी के रह न पउब्या, तो लाग रहा पीछे पीछे। कह देना करी है। तू जा यार, ओका तुम पिचाल करती यहाँ। आए कहत ना है वहीं कि खुसुर फुसुर करत रहन हुई। त हियाँ कहाँ चढ़ावत है? जा घरा, तोरे हियाँ बीते ना बिनाए, हम जानत ही। नोच ना लेत ही तो तो तू जा, हमका का नोच ले गया? गंधाए लाग ही, नहीं बहुत मिल्हात रहे। हमहू आज गंधाए लाग रही, नहीं इतना बड़ लोई बने के खियावत रहे तो हमहू नीक रहे। तेल खात रहे। हाँ। हम कहा, ज्यादा वो खात रहू तू। हम कहा था तू काहे मेरे बहस करता भाई? खाए पाए की बात ना कि तक तक खवावत रहे, वो दिन हम का कहे रहे बुरा लाग। तो तू काहे मेरे तू कहबे हम पूछत है। का? अरे यार, अब जा यार, काहे मेरे तू बहस करत है बिना मतलब का? हमरी समझ में ना आवत। आप तो हइये। बाबू बोला जिन करा करा इनसे सबसे। का बोली? मतलब जी रखा कर। अबे गा, हाँ, अबे महतारी से लेसिहे देखू। जा दे लेसे दिया। समझू? लेसे वहाँ गोबर गांजा है, गंधात है। देखत के बहावत है। भले है, हम फुर्सत पाई। हमका तोहका ओथस कौनो मतलबे ना आए ना। समझ गयो कि ना आए? जानता है बाबू, हैं? आज सबेरवा दूधवो ना दिहिन अम्मा। ना दिही? नाही। अब लगवा दे दूध 1 लीटर, जानता है कि नाही? अच्छा। हाँ, बंद कर दिहिन। अब ई हाल ये है। का करे, नहीं तो घर से निकाल दी हमका तो। हमका तो और देख के अम्मा जलत रहा थी। जा तू, हम देखा। देख ले बाबू, दूध जे पानी न डावे, ढंग से दे, उनका कह दिया देइहैं। अरे, 1 लीटर लाई लीन जाए, वैसे जो भैंसी के दूध लाई ले, 60-70 में मिले, कौनो बात ना, जा। हाँ, देख ले, हाँ। हाल यह है, गजब गजब बात यह है भाई। अबे कहा तहाँ इन्हीं गलती है, खूब बकतही करत हाँ। अरे बाबू, जौने काम से आए, ओकर भूलिन गे। का भा? हम कहे, "बाबू, आज आम मंगा देता तो आम पूड़ी बनत।" आए तो ठीक है ना भाई, आम मनोज गा है, मुँह लौटे तो हम उनका पठाई दी जाए, पारा मुड़वा से लेत आई। हाँ, हम ही बिना आए रहे, मंगा दे बाबू। ठीक, ठीक है, ठीक है। आज ये बनैले, ओकरे बाद आए सब्जी अब संझा की। अम्मा, का भा? खाना में का बनी? खाना में का, ये मटर की जौन भे, ये बीन देत ही, ले जा, ये सब्जी भात रोटी बनाइ ले, छोला बनाइ ले आज। हाँ, लावा देखी। कहा रही दुलहिन, तनिक सवेरे जल्दी उठ जावा करा। संझा चले अटे में अम्मा, देर हो जात है। आ तो जल्दी खाना पीना बना ले, जल्दी सोइ जावा करा। चलो ठीक है। 7 बजे के उठत हो, ओकरे बाद जात होती है, खाने बनवत रहत हो, कोनो काम तो रहत ना करे, तो बहरे हम सब करबई करी थे। धीरे धीरे आदत पड़ जाई अम्मा, हम उठ जात 4 बजे। हाँ, तू है दुलहिन, तोका हम बतावत कुछ ना। का भवा? का भा का? भौजी गए हैं, हुआँ पिचाल करती हैं। का कहत यहाँ, वहाँ के तक पिचाल करती हैं? पिचाल इहे जौन मामा संझवे के चला गए हुई ठेकस। ये सब कहत यहाँ ये जाए खुआ कि जान के बहिया देहन, ताकि इनका सबके बुराई न होए गाँव में। हम कहत हई उनके काम है, चला गए, तो एमा कौन बड़ी बात यह है? इहे सब होत है हुआँ। इनका का परेशानी होती है, यही पूछी का हम? पूछे के मतलब आ, इतना हरदम ना, हम सब अलग होइए त कौन मतलब है तोसी, काहे बिना हमार सब चर्चा हम कहत ही, हम तो उनके चर्चा जिकिर ना करते, तो काहे बिना करती हैं हमारे, के ही होए? अलग हो गए ना, बे नहीं देख पावत। वो ना देख पाएंगे, जरत रहेंगे देख के हमेशा। अब बाबू जौन हा, अब वो का कहत हा? का कहत ना, उन्हीं से हरदम लेबे करथिन, जनतिन यहाँ कहत हा। और जब गोबर हुई जौन परा, अब जब तोहरे में के परे ना आया जानवर, तो तोसी का मतलब है गोबर से? चाहे परा रहा, चाहे हटाई, चाहे ना हटाई। हम कहत है चाहे एक दिन के बहाई, चाहे चार दिन, काहे भी ना, तो एक मुड़वा पिराता है। लड़ाई करा सा है सब, जान जा तो ना। पूछी तो वही। नहीं, लेके बहाई ना, तनी मजा पाता। चला। जा दे, इनका हम बताई ना लागत रोज रोज। का हो? हम कहत है कि तभी ना तू पिचाल करती है, या तोसे हमसे का मतलब बा? आए, हम कौन पिचाल करते? हम कहते हमार भाई हैं, चाहे रातिन चले जाए, चाहे रहे, चाहे न रहे, तोसे का मतलब बा? मतलब बा कि बने खिया न पाए हो, वही बरे चला गए। तू बने खवाए तो इतनी लायक या? आ तो हम जान पाए तो रोकित, बनाए खियाए तो हइये है। तू हमेशा देख के जलत रहा तू अबे। तोसे ना रहा इसी है। मतलब नात बात के हम रोकब, बनाओ खियाओ तो हम देख के जलत ही। हाँ, और का जलत ही है। हम कहा तोसे का बताओ, आपन भाई बुलाइ ले रहा है। उनके काम है सदर कोई नहीं है। का भाई जैसे टिका रहत ना उधर हमार भाई ना है, न समझू। दुनिया कार उनके फैले बा मनई लागा। तो हाँ भाई बहुत इज्जतदार है, पी के बोबात है, पूरा गौना भरे में इज्जतदार है। पैसा के पियत है? हमरे पैसा के ना पीते तो जो काहे कहत यहाँ? वैसे तू सबे हइये है। एक बात बताई दो। जानता कि नहीं? काहे कहू? चाहे वो पिए, चाहे उड़ावे, तो ओका कागज तू दे दिया का उनका? अच्छा। दिन पियाए है। तोहार बाप कितना लायकदार है, उ ना पियत? हम कहत है बाप पे जिन चढ़ावा। काहे ना चढ़ी? हाँ। बहुत खराब लाग गया बाप पे चढ़ गए तो। अपना के लड़ा से जहाँ देखा वहीं। अब ज्यादा ताना जिन मारा। काहे का? अब आपन होई, अपने दाम बहुत खलत है। करन है, मूड खराब होई है भौजी, तो भाई बहुत अनर्थ होई है। हाँ, तो का करबे मूड खराब करके? मेहर देखे तोहरा एक बार बताई, ज्यादा नहीं बोला बस। है। हाँ। का करिहैं हमारे? काहे ना करी, बहुत कुछ कर सकत है लोग। हाँ, तो करे। तू का पियावत रहू, जौन कह दू, काहे कह दू? चल चुप रहो, आओ। हाँ, चल चुप ज्यादा रहो। बोला तो कल उठाओ। तू बहुत नीक यहाँ की। इनसे न लेना न देना, तब इनका सब एक तकलीफ होती है, पता नहीं काहे में जलन रहत हमेशा। का बा? हम कहत ही भाई हमार चला गए, काहे भी इनका छनछनी लागत है, तोरे पता यहू का? अरे छनछनी का उहे, हम सबे चर्चा करत रहे, वहू मनोज का कहत ही कि कहो तोहरे मामा कैसे कहेन त रुकब रतिया कहीं अलिया अलिया त गएन है, ओकरे बाद सबेरवा देखत ही त गायब हाँ। मतलब तू सबे ये पिचाले करता, हम तो तारे चर्चा ना करते, ना तुम्हें कुछ ना ली। कवन पिचाल करते, अरे का? चला गएन है। चला गएन, उनका काम है, उनका भी नहीं चला गएन है। वो तो हमसे कहे रुकब। हम कहते अरे, तू तो कतौ जाबे? हाँ, उनके बात ही को मान ले, हाँ। तो होई के खत्म बात, तो का करे हियाँ आया पूछे? हाँ, पूछे उबे करा, वो कहते गोबरा भी ना काहे भी ना बोलत हा तू। गोबरा भी ना बोलत है तो का नीक लागत है, ई दुअरवा परा है। और कबो ऐसे घूर लाग रहा है? गोबरा बहाए अब तो का ना नीक लागत है, तो नहीं। जैसे समय ले बहाओ। गोबर ना बहावा जाए, यहीं से इकट्ठा बेचब, एक टाली होई है। ई दुअरवा? हाँ, का मतलब है, वो कैसन हो तो यहीं से अपन मेहनत ना करा, कौन सब लदे यहीं से। हम कहते हैं तोको गोबरे से गोरू से का परेशानी है भाई? कोनो राह रीत ना आया हो, चीज से बात है खत्म। जेकर ना नीक लागे लग जाए, हम सब बाहर आवे नहीं। एकर मतलब बा तू सबे घरे में जो नाटे झाड़ू न मरबे, कचरा कई देबे, हैं? ये सब होए, ये होए? अरे इतना तो ना सब गंदाई जहाँ, वो तो दुआरे पर बा गोबर, हम पूछत ही। अरे तुहू हवा में उड़त यहा, तुहू हवा में उड़त यहा। आइन हियाँ जिन बैठा करा हमरे लगे। के कही से? काहे ना बैठे? हमरे लगे का जरूरत है? काहे का उन्हीं के बाप है, उनका बाप ना है का? बाप ही। लेकिन जब जे हमरे कहा सुना ना माने, वो हमसे दूरी। हियाँ होला बाबू? कुछ ना यार, ये सब बता दी, साफ बात कहा बा, लेकिन खराब लग जे। का बताऊ बिया? का खराब लागे रे? जा दे, अब का, कौनो मतलब है ना है, जा, सब ठीक। काहे? और का, वहीं खराब लग गए, वहीं मारे दौड़िहैं। केथा बिना मारे दौड़ी? सही चीज बता दे वहीं। हाँ, तो सही बताइ दे। हाँ, हरदम बतलात यहाँ, यही बिना उनका नीक यहाँ। खबरदार अगर को शब्द बोले तो हमार मेहररुओ वहीं बतलवा दो दिन ना, तू हो सही लागेला। होश में बोले ना। हाथ नहीं उठाया। इनका, भाई बोलता है। इनका देख लिया, इनके बकतही देखत यहाँ। तो काहे बिना ओकर देख के झल ये नहीं है, बेटवा है। कि कौन हाँ? यहाँ मेहरारू? भैये है। काहे जलत हा देख? उल्टा सीधा। हमका कवन जरूरत है रे तोरे मेहरारू के देख के जलई क्या हो? का करे कि तय कहे यहाँ बियाह गवन कहे यहाँ, तय लाए के रखे यहाँ, तय रह जौन। अरे तो बाबू, बियाह हम करे, हमहीं रखब का, दूसरे क्यों रखे? हम इनका कह दे होश में बोले का, जान लिया। अरे बैठी नहीं गए तो कौन बेजा कहे नहीं बता दे हम। बैठा है, लेकिन ये उल्टा पुल्टा काहे बारे बात उल्टा करता? बोले के सभी बताओ। तो सब कब उल्टा बोलत है? कहत तो बा बियाह उ करे है भाई। ये हमेशा उल्टा बोलत है। बियाह हम अच्छा, करे, बहुत उल्टा बोलत है ने। तू सब जब मतलब के विचार करे बोलिए है ये। हियाँ कौन तो कमवा है जौन चलाया हम कहते हैं। काहे ना काम है आया बताओ तो तू। हाँ, बताओ। ई जवान ये करता है ना, जौन तू जौन ते इनका जैसे नचावत है वैसे तू नाचत यहाँ। आ एक दिन रोबू एका बता देत है। नाही तोहरी के नारा छोड़ दे, नए नए बियाह कर लगे छोड़ दे। जब से वो छोड़ बता, दे। बता। कहूनिया रहा, कहूनिया हाँ, रहा। रहबे करब। जब से वो छोड़ दे, कोई पानी के देखो, वाह, वाह, गोबर गंजा है। ए भाई की ज्यादा हाँ। तो का नीके बहाए दे। बहाए चले जा बहाए दे, काहे, काहे कहत हा? छुई कोई दो। पानी छोड़ दे यहाँ। कहत हा। अई बतावा, दुधवा काहे बेरे ना दी हुआ? दुधवा ना दिहिन। हाँ। हम कहते करत हम ही जागर, हम तोरे तक 4 बजे रतिया कहीं उठ के दुधवा पिए में तू सबे से रहा, करा। हाँ, चला दुधवा पी लें और लड़ाएं। बिने पे, मैं कहे रहू ना, दूध जोन हाँ, तो कहे रहे, जब देखत ही हम अकेले, का तोका ना करे के चाहिए, लावा कह दी, 1 लीटर दूध फ्री के ना आवत है। तो कहू तो लई लेत है, हम भैंसिया गैया सब हम ही लई लेत है। अरे अच्छा, तो का दे दी? कोनो दिक्कत ना, हमका चाहबो न करी। दूध अगर पिए के हो तो गोबर बहाए दा, एक पाव मिले दूध। जा। ना, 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 ये सब काम ना, जा। नहीं, नहीं, तू दूध पिया और गोबर बहावा। आज पाल पोस के इतना बड़ा कई दे रही, गोबर तो ये एक मतलब आज तू हमका ये तरह बोलता है, हैं? ठीक है। हम कहा था। नहीं, नहीं, ठीक है, अच्छा, अच्छा करता है। कहता ही। जा। हे, चला जा, दुल्हन कहत रहे पूरी बन गए, आम लेता आवा 2 किलो दशहरी, ये पारा मुड़वा से। अच्छा। और बनवा खा जौन मन कहा, दूध जौन आटे लगवा ले उनके, देखा रघुनाथ किए जौन ते 1 लीटर भैंसी के दूध लाई लेवा करा। थोड़ा जाए दे, अब जान ले, रघुनाथ अब के छेड़ी जी आया। तू हमका जिन बतावा, समझा? जा दे बाबू, जी आया हो। हाँ। बड़ी निहा का कर गया तो ओका चाही जहाँ से मंगावे, तो सिखाओ ना। कहा था। अरे यार, हम छेड़ी के दूध पी, गदही के दूध पी, घोड़ी के दूध पी, तो हंसी का लेना देना तनिक है? लेंगे, पूरा गाँव बताएंगे, चल अपने घर। हाँ, आम खरीद के खाता। हाँ, तब चिल्लाता हूँ, ये बतावत है। बहाए दी, नीचे अरे, तो सड़ा आम लउबे तो ओका खाए जाए, बहाए देबे करबे। सारा लाइत है। हाँ, तो लंगड़ा आम, उ लंगड़ा होइन जात है, जा। चल, इनसे बात करो। जा, देख लीन तो ओका सब एका, जा। जवन तू उड़त यहाँ ना, एक दिन पता लागे तोहका, घबरा जिन, घबरा जिन, ना रोऊ त कहू का फलाने कहेन है। ठीक है, तोहका भाई आपन मन से धुओ खराब लागत है भाई, ठीक है। कहत ही, खटिया पे कैसे पहुँच के बैठू तू? तोहार बाप देहे रहा का खटिया? बाप तक का जिन पहुँचू, खटिया पर से उठा। अबहीं उठ जाबे हम खटिया पर से, काहे ना उठब भाई? तू जब से हियाँ गोड़ी तोहार परी है ना, तब से मारत यहाँ लिपती नहीं है, खटिया तक पहुँच गया, खटिया पे ना बैठी। खटिया हमार है, तोहार ना है, ठीक है? अच्छा, तोहार भतार बनवाए है, नैहरे से लेके आ रहे हो। अरे, वो करम कर तू कि नैहरे से लेके आऊ तू, तू तो भाग छाड़ के आए बाटू, मुँह देखावे लाए बाटू। ज्यादा जिन बोला, ठीक है? अरे, अब तो ज्यादा हम बोलबे करबे, हम ज्यादा बोलती नहीं भाई। तू तो हमका सब दिन देख के जरू हो। तोरे नैहरवा वाले देख के जरत ही, तोहार भाई बाप देख के जरत है, तोहका जरत नैहर है। तक का जिन पहुँचा, हाँ। एक बात हे रखे रहा जवन करा। आ हियाँ बात हियाँ रहे, नैहरे के नैहरे गंधवाए के आइन बाटू, कौनो किरिया के बाटू तू। नाही, तू बहुत अच्छी है ना। हाँ, खाली यह सकलिए यहाँ देखे लाए। सकलिए मारू, तो है नहीं यहाँ। इज्जत के लिहाड़ी मिटाई दुहू। मुँह देखावे अब ना जाबू नैहरी। हम तो बेड लेके आए रहे, मुला केहू के नहीं कहे कि आज तक हमरे खटिया से उठा, हमरे बेड से अपन उठा। बेड अपने पास रख, ठीक है? हाँ, तो पास तो रखे नहीं। रख के बैठू, बेड है तो अपने बेड पे जाके बैठा। हम ये, ई माटी ना, ना खटिया, ना तू लेके आए रहू, बताओ तो एक बार नहीं 100 बार, ना उठबे करब या बैठे तू हो लेके नहीं रहो, खटिया पर से उठा। हाँ, उठब वहीं खटिया, चली जा ना, बस झटक दे, जाबू गिरबू पाके। चल, हरामजादा ना की, आए हैं उठावे, चली जा, नहीं तो भाई ठेल दे, भाई बिछिया। ज्यादा नहीं बोलू, ठीक है? जात नहीं, दे मत ले लिया। ले ले, छितरा, भाई दबा दे, तो मरी जाबू, जनतू नहीं, अबे हमको ऐसे भाई दबा दे, कतई ना निपुर जाबू, चल। हरामजादा लड़की, ए बहुत शेर भाई बाटी। अबे फिर तू, अब बताई, बहुत पगलान बाटू, बहुत तेज भाई बाटू। का वा होता है? कुछ नहीं होता है। का वा? खटिया से उठावत यहाँ हमका। काहे के ना उठाए दें? देखा तही वहीं से गटई दबावत यहाँ। ये नहीं, ये नहीं, आए कि कहत यहाँ मेरे खटिया से उठा। खटिया हमारा तो हम न लेबे। हाँ, तो सही कह रही है भाई। अरे खूब सही करवावत यहाँ, जब जौन अटे पौबू ना भूजी भाई। तब वहीं उहुँ बैठा रहे, हम बहुत कहन कि हियाँ जिन बैठा। तोहरे ससुर भैया उनका उठा। हाँ, बहुत हूँ। मुँह बने के तू काहे हियाँ दौड़ दौड़ावत? तू का करे आया? काट काट बटे फिर खटी हुई, बटी नहीं है जौन चक्कर। अब वहीं हम बैठा रहे ना बटी। कौनो भाई बाटू ठीक है। का खटिया है जौन खटिया है। का तू कमाई बनाए है का बबुआ सब बनाए यहाँ? बबुआ बनाए तो लाओ के दुकान बाहर से उठाई के। ये उठाए धइल हो तो हाय हो गया, उठाए धइल ना हो जात। पैसा लगाए बाबू खर्चा शुरू अपने सब जने करते हैं यहाँ। करती हैं तोरे पाखी। हम तो बहुत पाखी ऐसी यहाँ, अपना पहले देख ले। अपने पहले देख ले, हाँ। कहानी बताइए। चिल्ला दे। ये सब खून माफ है, हम इनके देख रहे ना, रहे ना। जानता है। हाँ। उठावा है का? चली आओ। उठावा है का? बुका अपन लग चला। हम मुँह बंद कइले, दू जनी बंद कइले बस। हाँ, हमका जिन तरे रहे, इनका तरे रहे, जानती है। अच्छा। हमरे लगे अच्छा अच्छा करती बात। तू आई या हुआ कतौ ओथा से। हाँ, न तू बनाए है, न हम बनाए, सब बाबू बनाए हैं, जानती है कि नहीं? नहीं, हमरे दू जने के बनाए ना है, बाबू अकेले ना बनाए ले, समझ गयो। बाबू एक कहन तो चलती नहीं यहाँ, बतलात यहाँ सब जानता ही है। देख ला, हाँ, कैसे हाथ लगा हुआ? देख ला, सही बात कहे, खराब लग गया। सही बात। हाँ। ए बड़ी दूध के धोई बाटी ना, जौने के लाए बाटे। उनका बतलाए ना देवंशी, हाँ। कौन का जानी का खाए के आए बाटी, कहानी हमका ओनहु से भाई बतलाए। तू देखे के रहू काम कर रही। खुदा रे उठा है। कौन है? ससुरा कुल गंधवा के यहाँ साथ देखाता है। या भाग गई, या, या। खर का खराब नीक बात कहे, भाग गई, ना सुन पाई, देख ले ये, या। क्या होला दोनों जनी से? खटिया बैठी रही आई। खटिया बैठी ना बनाए यहाँ खटिया। जाई बाबू, बताई तो तब कह देती। ए बाबू, हमका सब मारे के घेरे बाटिन। के रे? गटई दबा रही अम्मा, हरे नहीं। चल तो देखी। प्रताप हरे। और वही गटई दबाए रही और बेकार है इनके खवाई, बेकार ये है। अतनी खाए पे जाओ, दूध सूध अरे, बेकार है इनके खवाई। पीस के। ओसे कुछ लिया या देखा, या जा लिया के आई तुरंत, देख लिया। का करे ना लिया के बता। अपना ना थाम पाई, या देखा। वाह, वाह। काहे बरे मारे भी ना घेरे यहाँ? मेहरारू को हमरे गटई दबा के मार दई है। मेहरारू तो है, खुदा यहाँ कहे खटिया से उठा। तो का करे यहाँ बैठू? कौन अधिकार है इनका कि बहने एक हाथ यहाँ खटिया पर से उठा? बनाए बाटी, एक कब तू बनाया? बनाए के मतलब ना हो, हुआं से लाए रही, हियां इनको बिछावे के मतलब, आँख हम बिछाए रहे और का? नहीं, नहीं, बिछाए रहे, बैठी रही, आए? तो का वो खाए नहीं खटीवा? हम होश में रहो, देख ले, देता है। अम्मा देख ले तो हूँ। अम्मा बैठे रहन तो का खाए ली तब ही, तू ही नहीं उठाया हाथ पकड़ के। तू एमा ज्यादा खुर्सी पेड़िया। हाँ, नहीं, नहीं, मैं कहता ही, तू बहुत नीक है ना। तू ज्यादा खुर्सी पेड़ हो। मर मरत है, एक तो का बता दी अम्मा? हम आँखी पट्टी बांध दे हैं बाबू के। हम का, होश में बोले, होश में बोले, नहीं दबा दे। जान लगे जैसे मोहनी मंत्र मार के कब्जे में करे हैं, ये मान चला, चाहे नहीं। ये पट्टी बांध के चुप रह। ज्यादा टिलो टिलो एमो सुन लिहू। हाँ, सुनावा। तू जो नाटे ना होश चेत में हो जाना है, हम अपने आप पे उतारू होब ना, तबे केहू के नाव कुछ ना, ना लीप देब हम। एका बता देत ही। अच्छा। होश में रहू। जो उनका लूटी कहे, वही तू करे। जो उनका लूटी ना है। पुरान संबंध है भाई उनसे। हाँ, संबंध है। हाँ, संबंध है। आराम से। बहुत दाऊ बेटा जान रहे का समझा लियू। भले। अगर आज के बाद बोले ना, घरे से निकाल देब सबका हम, ताला मार देब। अबे कौनो चक्कर में हा। एक बात बता दी, तनी तू होश में रहा लगा। ये यार देख ले, मुंह दबा, सच्चाई दबवावे के कोशिश करता है। सच्चाई दबावे के ना, अब तोहका हम खेला दिखाई थे, घबरा जौन सही कह दीन। आप खेला बताई, चल। वाह, वाह, लाग मिर्ची, भाग गए। हम कहा थे, का करन से बोलबे करत हो तू। ये का करे बैठी? ये ना करे। हमका लागत दांत एक ही खसक ग काम। अरे देखिए, ऐसे तो जरा दांत का करे बिना बोलत है, अब देखत तो वहाँ मुंह दबावे लागन, सही चीज बता दीन। सही बोलबे ना त खराब लगबे करे। अब तू हम कहत जो बैठी रही त बैठी रह दे हो तू। अरे, हो। का करे बैठी रहे? बैठे, ये ना आवे बैठे। तू बहुत गुण के यहाँ। लहास गिरवा देबू घरे में जैसे तहा बिया भवा। हाँ, तो वहीं कतो होई ते नहीं गिर गया लहास आज, जिस तरह दबाए रही गटे। ऐसे कैसे गिरा देती लहास? हाँ, देखे, जान चला। ना बे। जाए ते ही बनाओ। अबे बनवे जाती है, तन जुन से खाना ना बना। चल तू अपन काम करा। इनसे बात ना करके हम बता देते हैं। हमेशा किचाहिन, हमेशा किचाहिन करवावत यहाँ। आज उन्हीं के लइक उड़त यहाँ जवन ना, होश में होइ जाबू। अके हुआ हाथ ना बाबू, का के बोलत है? बोलत ना यार, वही घरे मारपीट हो लाग है। मारपीट? हाँ। कैसी? दुलहिन हमारी जान हुई खटियो बैठ के जौन ते लहसुन वहसुन निकोलत रही, तू आए प्रताप को दुलहिनिया, तो कहत यह कि उठा खटिया पर से। हाँ। ओकरे बाद ए दुइ जने गए लपिया लपिया है, दुइ जने गए घेर लेहन दुलहिन का। ओकरे बाद वो भाग के आई हमरे लगे, तो वह जौन त हम कहे कि होश में रहा, और ना हम सब लीप देब, अबे कौनो चक्कर में हा। ये सबसे ज्यादा कमी तोहरे अम्मा में बाय का जान ल्या। ये नहीं, ये सब चढ़ाए बढ़ाए बाटी। कहा जाए के भाई लपेट दी, अब इनका हम कुछ कह दी भाई, अब इनका भूत शांति रहा। दी आज। तू आगे मा, हाँ। अब देखा का होत है। हाँ। अब देखत रहा छे, अबे इनके ज्यादा जौना चर्बी चढ़ गया खाए के, दुनो जने। बतिया हमार सुना। अबे धरे यहाँ ना 1500 तोहरे अम्मा ना, उहे आबे उड़त गया है। आज चुक जाए ना, वो कमाए न जइहें, कमाए न जइहें तब कलकलइहें। अबे शांति रहा, अब चुप मार लिया, कुछ बोले कि ना, ना। अरे कितना सहन करे। हाँ ना, एक अब दे दे घरे। अब वो कहते ये वाला मिला, छाँट छाँट ले। जा, ठीक है, तीन जने यही बहुत है यार। एको देब ना चाही, जौन लड़ाई मर गई। अरे उनसे मतलबे ना रखे का है, समझा? जौन अपने आप का।